अब बूढ़ा टूढ़ा तो जइहैं ना। ओ खो गई, खो गई रे ननदिया हमारे कुंभ के मेले में। खो गई, खो गई रे ननदिया हमारे कुंभ के मेले में। मिल गया, मिल गया मेरे दिल को करार कुंभ के मेले में। मिल गया, मिल गया मेरे दिल को करार कुंभ के मेले में। ओ सासू हेरे, ससुर हेरे, हेरे सब परिवार। ओ सासू हेरे, ससुर हेरे, हेरे सब परिवार। हेरे, हेरे रे थाने के थानेदार कुंभ के मेले में। हेरे, हेरे रे थाने के थानेदार कुंभ के मेले में। अरे बहिनी, आज हम एतना गहना पहिर के जाती है, देख ला, एतना गहना केहू को होए ना बहिनी, और जेकरे जेकरे होए ना, सब हमका बतावत जाओ। अच्छा बताओ बहिनी, हम सुंदर लागत है कि नाय? तो बहिनी, एकदम हीरोइन बन गई है, हीरोइन। आ जान ला बहिनी, हमका एतना गहना मिलत ना, वो तो कैसे कैसे जुगाड़ लगाएन है, तब जाए के बहिनी एतना गहना मिला हमका पहिरे खातिर। भैया बहिनी, केहू से बतावत न जाओ, हम अपने बूढ़ा के खेतवा बेच देहन है कुंभ मेला के जाए की ताई, और वही बेच के बहिनी हम 5 लाख के देखा गहना गढ़ाए है। बहिनी, अब हमहू सबका देखाई देबे कि हमरो गहना वहना बाटे ना। सब जानत रही मोटका जिज्जी ऐसे हैं, उनके कुछ बा वा ना। मोटका जिज्जी आपन रंग देखाई सबका। हे बहिनी, बूढ़ा से कहेन चला तू नहाए आवा, कहती है हम ना जाबे हुआँ नहाए धोवे, ए जाड़ा पाला मा हमें जीव नाई दिए के बाटे। अरे हम कहेन अम्मा चली चला, जौन पाप वाप किहे है आपन धोए धाए उठे। हमें तो लागत बा बहिनी, अबहीं हमार बुढ़िया और पाप करइया बा, तबे उ नाई जाती बा नहाए। अरे तो बहिनी सासु का मारे हई, नंदी का मारे हई, पतोहिन के कुल कुल करम कई डारती हई। अब वही जइहे बहिनी जनते पपवा धोए उठिए कुल गंगा मैया मा। यही के मारा सोचत हई कि हम न जाई, अबहीं और पाप करबे। बहिनी के जानत बा, अबहीं कवन कवन कांड करइया है बूढ़ा। अब बहिनी जो नहाए धोए लइहे, तो कुल पाप उनके धोए जाए, मिट जाए। तो यही के मारा बुढ़िया सोचत बा कि अबहीं हम कुल पपवा कई के बटोर ले, इकट्ठा कई ले, तब वही लागे नहाब धोउब। जाए द बहिनी, उखड़ परे जाए बूढ़ा टूढ़ा नहीं तो। चली हम नहाए धोए आई। हे बहिनी, हम वस पाप वाप तो नाई करे हई। मुला बहिनी जैसे खेते बाड़ी के चीज रहत है बहिनी, सब्जी वब्जी रहत है, कोहड़ा लौकी रहत है, छीमी उमी केहू के रहत है, धनिया मरचा लहसुन रहत है बहिनी, एका कुल का बहिनी भले हम चोराई लेई थे। और बहिनी हम केहू के सताई तताई तो नाय। हम तो सुने हई बहिनी, जे अबकी कुंभ नहाए ले, ओके रोग, दुख, दुख, दलिद्दर, पाप, कुल बहिनी छूटी जात है। हमहू कहन बहिनी कि चली अपने बुढ़िया के नहवाए देई। हम कहन, "अम्मा हो, चल तू नहाए धोए तू, और तोहरा उम्र समय होई गे बाटे, 144 साल के बाद आए बाटे कुंभ, अब ना देखे के पउबू। टपक जाबू, कुछ तहार थाह नाय न बूढ़ा।" कहत हई, "अबहीं हम ना जाबे, अबहीं वह साल जाब, एक साल जाब, 5 साल जाब, 10 साल जाब।" इनी तीसरा महाकुंभ लाग बाटे, लेकिन वो बहिनी का करे जाए? तो कहन बूढ़ा नहाई लेती, मरती तो सीधा बैकुंठ जाती, कहन बूढ़ा से बैकुंठ पहुँच जाबू। लेकिन बहिनी उनके बैकुंठ जाए के मनई नाय कहत बा। उहे हाल बाटे कि सब कुकुरवे गया चला जइहे तो पतरिया के चाटे। तो बहिनी बूढ़ा हमरे यहीं रही के पतरी चटवइया हैं। हाँ? ए मोरी बहिनी, ई जीजी कहाँ गहना गुरिया पहिर के तैयार हैं? देखत हो ललका जीजी? आओ रे, एकदम पाथी पे गहना पहिरे हैं मोटका जीजी तो। अरे सबका तो कुछ बताउबे नाय की बहिनी, कहाँ जात है यही ठंडिया में? हाँ? अरे ई का जीजी, ई कैसे मुड़वा पे दुई ठी बैग वैग लादे हऊ? अमार पाथी पे गहना वहना पहिरे ओढ़े हऊ। कहाँ जात हऊ बहिनी इतना सज बज के हीरोइन बन के? गाँव बसा ना और लुटेरा पहिले पहुँच गए बहिनी। वह हाली बा, टोक दीस भतार काटी बहुत, बहुत पैमाना में। अरे नाही जिज्जी, टोके ना ना, हमरे सबसे कुछ बताए ना हऊ, तो तुमका इतनी बनी ठनी देखत ही बहिनी, सोचत है जिज्जी कहाँ जाती है। जिज्जी राम जाने कहा थे बहुत ब्यूटीफुल लागत हऊ। ए जिज्जी, पूरा बतावा कहाँ जाती हऊ? हमरा से उनका लिया आई चला। अरे तो चलती ना बहिनी, का हमरे हाथे गोड़े चलबू? चल तो से अपन तैयार तैयार होई जा, पहिर ओढ़ी ला चला। अरे तो जिज्जी कहाँ जात या, पहली एका तो बतावा। अरे बहिनी, जात हई कुंभ नहाए, और कहाँ जाबे? कुंभ नहाए? हाँ बहिनी, कुंभ नहाए। अरे तो जिज्जी अकेले जाती है, बूढ़ा उढ़ा नाहीं जाती है? बहिनी, कहत तो रहे ना बूढ़ा से कि चला अम्मा तू के नहवाए आई, बैकुंठ चली जाबू। तो गदहवा गया चला जइहैं, तो बहिनी लुगरिया के धोए, वह हाल बा बूढ़ा के हमरे। हाँ? हे जीजी, एक ठी बात बताई? हे जीजी, आज तो बहुत सुंदर लागत हो और तहार गहनवा बहुत निक लागत बा जीजी। अरे, पूरा ललकी दखिनाई सुंदर लागत है रे हम। और का जीजी, हमरे बात के विश्वास नाहीं ना का? अरे नाही, नाही रे, विश्वास तो बटबै की। अरे तो बहिनी, केतना महंग गहना हुए, तोरा सबका मालूम हो बा, तो भला सुंदर ना लागब? हे जीजी, हमार तो मना करत बा टुए के देख लेई। तहार हे बड़का हरवा जीजी, अरे गजब का लागत बा, गजब का जीजी। कहिया बनवावे, हमरे सबका कानो कान खबर नाहीं लाग। ए दूर हट, दूर हट, दूर हट, दखिनाही, छुइए ना, ना तो दाग धब्बा लागी जाए, गंदा होई जाए बहिनी। अबहीं पेटी में से निकाल के पहिरते हई। हाँ? अरे तो जीजी का क्या भूरे में से निकाल के पहिरत है? सबे पेटिए बक्सा में से निकाल के पहिरत है। ये कहे का मतलब हुए कि अबहीं नवा नवा बा रे, अबहीं आज एका बनवाए के लायन है। अब ये जीजी, तहार बूढ़ा कहाँ है, देखाए ना पड़ती? कहूँ घुमंडा मारे गए वही है, और का बूढ़ा घर में बैठी रहती बहिनी, जानती ना सब ही। जीजी, इतना गहना गुरिया तू पहिर के जाती हो अकेले, तोहरे डरी नाहीं लागत बा? के का डरी रे, के का डराई? हम भला, हम 18 साल के लवंडी लागी है कि हमका चूहाड़ा लगी है, राही बटोही। ए जीजी, हमरे कहे के मतलब, जानती नहीं हो जुग जमाना केतना खराब बा, तो इतना गहना गुरिया पहिर के अकेले नाहीं चले लायक बा। अरे दखिनाही भतार काटी ते नाहीं जानते, जेका एकदम हुक दिया बा ना, तो फिर उठी ना पाए। चोर और ना चंडाल हमका, हमका केहू के डर नाहीं परी बा। अब यही में रखे है एक ठी बम्बैया चाकू, यही बैगिया में है। ज्यादा जो तिरिड़ बिड़ क्यों करे ना, तो धई के भोंक दिए, भक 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 कई के। हाँ? अरे हे जीजी, बताई दे तू ना कहिया गहनवा बनाऊ जीजी, और केतना का पड़ा? सुनत हई सोनवा बहुत महंग बा जीजी। हमरे लेखे का महंग कहा सहत, जब जौने चीज पे हमार दिल आई गए, तो चाहे बहिनी महंग हुए चाहे सहत हुए, हम नाई देखी त्या का कुल का। हाँ? ये ललका जीजी, हमका तो लागत बा बड़कई जीजी अब की बड़ा हाथ मारे हैं। हाँ रे, लागत तो हमहू के बा, अब बतावत ही ना है। आज तो निकलवाइन के रहा बड़की जीजी से, कहाँ से इतना रुपया इनके बाढ़ी बादर लाग है जौन ये गहना गढ़ाए हैं। अब 10 रुपया मांगला तो इनके मोटका के निकलत ना आए, चाहे जीव चला जाए। और देखा बहिनी, कितना गहना गढ़ाई डारे हैं, और उहो पहिर के जात हैं कुंभ मेला, अकेला उहो, बड़कउओ ना है साथे। अउ हो ललका जीजी, अब अपने समझ से एक्को टोक नाय पूछी। अबे घासी वासी छोले जाए के होते, त भल बलौती ललकी रे, दखिनाही रे, चली घास छोले। और मेला जाए के रहा, गहना गढ़ावे के रहा, तब नाय एक्को टोक पूछी अपने सबसे। अरे मोटका भैंसियो बड़े काट के हई दखिनाही, तै नाय जानते, हम तो जानत है इनका इतने दिन से। अच्छा हे जीजी, बता दे केतना के पड़ा है और कौने सोनार हियाँ से लिही हो जीजी? डिजाइनियो बड़ी निक लागत है ये के। अबहीं जौन हमरे सोनार है ना, जौन है राम भरोसे, उन्हीं हियाँ से हमरे लई जात बहिनी गहना गीठी, तो उन्हीं हियाँ से हमहू लेहन है। और जान ला कि अब की नइये डिजाइन ही आए रहा बहिनी, हम पहुँचन और फटाक से लई लेहन। अरे जीजी, बता दे केतना के पड़ा है जीजी, और पैसवा कहाँ से पाऊ है जीजी? अरे ललकी दखिनाही, ते जानत है कि तोसे कुछ छुपाई त ना है हमरे। बोला अब्बे जनबे करते दिवाली के काम होत है, अब्बे कुछ बताई दिए, अब केउ सुन ले, वहू जान ला कि आगी लगाए बहिनी जाई के अब्बे। अरे जुगा तो गरहन ही लाग जाए, अब कुंभ तो कुंभ रह जाए। हाँ? अच्छा ठीक बा, तन्ने इतना सोचत है, पूछत है तो ला बताई दे। अरे हम जानते ना, उहे अलुइया अपन बेच दिहन है अबकी कुल, उहे अलुइया बेच के तब गहना गढ़ाएन बहिनी कुले, जौन पैसा मिला रहा है। ओहो जीजी, अबहीं तो तहार अलुइयो ना पाकी बा ढंग के, और खोदियो ना आई गए, तो कैसे बेच दियो अलुइया तू? ए बहिनी, ते ना जानते, हम अलुइया के पूरा खेतवा ही बेच दिहन है। ओहो जीजी, बूढ़ा जाना थी खेतवा बेच दिहे हउ अलुइया के, और भला अलुइया सुधा खेतवा बेच दिहु जीजी। अब की तोहरे पचासन कुंटल आलू भय रही जीजी, पचासन कुंटल ले आलू रही वही खेते में। और जवन बड़ी बड़ी 1-1 किलो का एक एक आलू रही जीजी, एक दिन हमरे कलुआ गए रहे लाटरिंग करे, तब दो तीन की खुदिहारा रहा वहीं, तो लइके आए कहिस, "मम्मी देखा, बड़की अम्मा खेतवा में आलू पायन है।" तो अगिया में भूज के खाइस जीजी, अतनी गुच्छारी आलू रही है कि का बताई तुहसे हम। जा जीजी, तुहू गजब काम करा थू। और तोहरे भला बूढ़ा सुनि पइहैं, तो तोहरे एक्कौ का तो बाकी लगइहैं। हुज्जत उतार लेइहैं जिज्जी, तोहर हुज्जत। अच्छा, तो मोटकौ खेत बेच के गहना पहिरे हई। अरे बपई रे बपई, अरे दादा रे दादा, अब बूढ़ा के पतौ नाई ना। रहि जा मोटकौ, हम तो वैसे हई आगि लगावे खातिर। अब्बई देखा, तहर भद्रा उतरवाइत है हम। ए जीजी, केतने में बेचू है खेतवा जीजी? ए बहिनी, 5 लाख में बेचन है और 5 लाख के कुल गहना बनवाएन है अपनी ताई। का हमार जीजी, हमरे सबही सोचे रहेन, अबकी बड़की जीजी के खूब बढ़िया आलू भय बाटे, तो उन्हीं किहाँ से आपन खरीद ले 2-4 कुंटल और चिप्स पापड़ कुल आपन ढेर के बनाइ के धइ लेबै झुरवाई के। तू तो गजब लोप कइ दिहू। का करी बहिनी, देखत हिउ हमरे ना नाकी में कुछ, ना काने में कुछ, ना गटई में कुछ, एक्को बहिनी, एक्को थान गहना रहा ना है। कहिए से बूढ़ा से कहत है कि हे अम्मा, हमरी ताई बनवाए दा, बनवाए दा। मुला उनके बहिनी जुहाबे नाई करत हमरी ताई। अब अब्बा जे बहिनी छोटकी एक दाँव कहि दे, त तुरंते ओकरे ताई गहना गढ़े लागे। मुला हमार सुनवाई नाई करती बूढ़ा। तो हमहू कहेन रुक जा बुढ़ंचा, अब तोहरे बढ़िया हम चूना लगाइत है। बहिनी, उन्हीं घिर्राऊ भैया का बुलाएन है और उन्हीं से बातचीत करेन है और उन्हीं बहिनी खरीददार लइके आए हैं और तुरंते बहिनी पैसा दिहिस है, हम बेच बाच दिहन। हाँ, नाहीं तो छुट्टी कइ दिहन। ना रहे आलू खेत और ना हमका खोदे के परे। उहो हमरे जीव का कचाहिन होए बहिनी कि चला खोदा वही घामे में है, बिना खाब बिना पानी के, वही में सारा दिन झुराई और मलकिन हुए बूढ़ा, जय आलू बिके कुल का पैसा बूढ़ा के खाता में जाए बहिनी। 10 रुपया के चाटो खाए के पैसा न देइहैं हमका एक पत्ता। कि ले मोटकी ते इतनी मेहनत करे है, 10 रुपया लइ ले। हाँ जीजी, बतिया त खैर सही कहती हउ, बूढ़ा तोहरे बहुत कंजूस हैं, एका जानी ला। बहिनी, यही के नाते तो हम बेच देहन, ले बूढ़ा छुट्टिए मिल जाए। जीजी, जब पूछिहैं बूढ़ा तब का करबू? अरे, जब तक बूढ़ा के पता चले, तब तक हम तो कुंभ में रहब। हाँ, तो पूछिहैं कैसे बूढ़ा, जब आउब आउब तब देखा जाए। अरे कैसे जिज्जी, आवे के विचार नाहीं न का कुंभ से? तू संन्यास उन्यास लेवइया हऊ का? वही नागा बाबा बन जाबू? बहिनी, वही जाती नहीं है, देखा जाए, जैसा समय बताए, काऊ बनब, काऊ ना बनब। जिज्जी, कुछ खाब पियब बनाए हो कि वैसे ही जाती हो, दू दू बैग ले है? और काऊ भरे है ऊपर बैग में जिज्जी? बहिनी, यही में चाउर, दाल, आटा और जौन है आलू, गोभी, धनिया के पाती, लहसुन, बटुला, भदियली, कराही और ये बहिनी, छोटका गैस के सिलेंडरवो धइल है। बहिनी, ढूढ़ी बान्हि लिहे रहन है और चौर के पिसाने का, और बहिनी, तिल्ली के, तिल और गुड़े के बहिनी, ढूढ़ी, उ लड्डू बनाए लिहे रहन है। और बहिनी, काल बरिया छाने रहन है, उहो धइले है पन्नी में गठियाई के। और बहिनी, थोड़के फरा बनाए रहन है, उहो धइले है। अरे जान ल बहिनी, कुल इंतजाम कइ लिहे है। अब राही बाटे हमका कुछ खदियरे उदरे के नाई ना। हाँ? अरे दीदी, खदियरे ना कही जात, खरीदे कही जात है। अरे बहिनी, उहे जबनिया लड़बड़ाई जात है तो कैसे? ये जीजी, हम तो सुनित है कि योगी जी बड़ा सुविधा उविधा कराई दिए हैं, बहुत बढ़िया घाट बनवाए दे हैं, लेडीज खातिर अलग बना बा, जेंट्स खातिर अलग बना बा, और बूढ़ पुरनिया खातिर अलग बना बा। अब हम जाई आग लगाई बूढ़ा से, और ना कि मोटकी निकल जाए हाथे से, तब बूढ़ा जानू न पइहैं, और फिर हम नजारो बढ़िया न देखी पाउब। हाँ बहिनी, बहुत मजा आवे वाला बा बहिनी, सबहिन देखत जाए बढ़िया, भर भर के आपन प्यार दुलार आशीर्वाद देत जाए बहिनी। अब रे, अब बढ़िया से वहीं बनउब और खाब, और एक ठी बुक कइले अब टेंट वाला, वहीं में सोउब, और नाई बैठ के यह पार से लइके वह पार ले बढ़िया घूमब टहरब। अब महीना भर तो हमका लगबे करे हुआँ। हाँ, अरे जीजी, महीना भर को जाबू हुआँ? अब बहिनी सोचे तो इहे है। अब बहिनी हम जब टीवीया में देखी थे ना, गंगा मैया लहर पर लहर देती रहा थी बहिनी, और वही में नाव चलती रहा थे, और देश के मनई वही में बैठा रहा थे। हमका बड़ा निक लागत है, और मना कहत हमहू ऐसे करी वही में। मैया ठाड़ी है गंगा के तीरे, तो केवटा पुकारई हो। मैया ठाड़ी है गंगा के तीरे, तो केवटा पुकारई हो। केवटा हाली बेगे नैया लई आवउ तउ परवा उतारउ हो। केवटा हाली बेगे नैया लई आवउ तउ परवा उतारउ हो। हाँ तो बहिनी सोचत हई नहाए वहाए के बाद बढ़िया वही नाई बैठ के घूमब हम। ए बहिनी, सोचत है अब की बहिनी अपना इच्छा पूरी कइ ली, फिर पता ना कहियो रोजी लहना होए कि ना होए। अब बढ़िया नहाए धोए के और सज बज के बहिनी लिपस्टिक उपिस्टिक बकायदे लगाए के और बहिनी आराम आराम कइ के पूरा मेला घूमब बहिनी, प्रयागराज का पूरा मेला, और महन्नो सामान खरीदब। और हे बहिनी, 1 लाख रुपया बचाई लिहे है और जाए के हुआँ खूब खरीदारी करे बढ़िया बढ़िया सामान। तो तोहने टेंशन ना ले, सेनुर टिकुली खरीदब, तोहने के लाए के दे दिया प्रसाद। अरे हे जीजी, हमहू के ले चल तू ना। तो पैसा कौड़ी बा बहिनी तोरे सबके जुटाए जुहाए हऊ? जीजी, हमरे कलुआ गुल्लक में पैसा जमा करत रहा है बहुत दिन से, तो चलते अब्बे न होए वो गुल्लकवा फोड़ लेबे। और ना ढेर तो 1000-500 तो निकल ही नहीं आए। और बाकी तू है ये हऊ जीजी, पार हो जाए खोए वही में। हाँ? हे बहिनी, हम कैसे कैसे खेत बेच के अपने जुगाड़ लगाए है, इन्हने अब आ है ने पाए हमरे लगे। जीजी, कुल सामान तू लेहे नहीं हऊ, तो न हुआ हम थोड़ा गेहूं चाउर ले ले, पिसान उसान दान वान देते ही हुआ जौन जोगी बैरागी सब बैठत होइहैं गरीब दुखिया। नहीं, नहीं, ठीक बरे, तो जाए तो ना तैयार होई के आ, तब तक हम यहीं ठाड़ी है। अरे दान पुण्य तो हमहू करे के आए। हाँ, 10-20 रुपया अपन दे देबे, 1 रुपया सबका वही में से। और चाउर पिसान तो ले आई बहिनी, हमहू 1-1 पौआ वही में से सबका दान कइ देबे। हाँ बहिनी, जौन दोख पाप जौन करे होई, कुल हमार अब की खतम होई जाए। जाए बहिनी दोख पाप अब की, हम इहे सोच के तो हम जाती नहीं है। रुका मोटकना, अब्बे तू का यही लागे हम कुंभ नवाई देई, रुका तू।